अब खेतवा है या कल्याण पारा के? नहीं, कल्याणा के कत्तो पोखरा हुआ, वो एक बगलिया में हुआ उनकर खेतवा। तब वो पोखरिया है, ये खेतवा है। नहीं ना, वो उनके का बोल रहा, का बताइए ना? पात गोभी है, का ही है? पात गोभी ना, फूल गोभी है। पात गोभी है। आवा चला देखल जाए। काहे बिन के पतिया रहा लखू। मगर पाती रहा, चला को पाएगा, चल जा घरे। No, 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 no. आज चलता लेकिन पत्ता चल जा। ए, यहाँ निकल बारे, निकल दोनों मिला। ई कैसन पात गोभिया उपारत है? अब ये मत होइलो ना पात गोभी। भैया कहत रहना कि हम कहत रहे कि ओ बगल ओरी फूल गोभी बाबू। अरे ई त खेतवा हमार, पहिले ई बता तो नहीं। एम्मा का करे उपारा नहीं कहना है। ई काले से। नहीं, ये नहीं कहना है। नहीं, ये काले से। तोरे तू पहिले अपने बाबू के नाम बता, तोरे बाबू का नाम है? बता बाबू का। झिंगरू। तोरे बाबू खेत सारे या आवे रवा दिखाई। ए सारे इतना रतिया में का करे अइले, इहो बता पहिले। बाबू कहना है कि जो साँझ होता है, शादी बिदा, सब्जी तोड़ के लेके आओ, हुआ हम तो बोले। बाबू तार भेज लेन सब्जी तोड़े बिदा, तो हमरे में से तोड़बा? हमन नहीं पता ना रहना, वो अपन अब्बा मारब कपार फूटी, हॉस्पिटल में जइबा तुरंत, बता देती है पहिले ही। कैसे पूछ के अइले तोने? बाबू भेजना है। जा जेकरे खेते में से घुस जइबे, बाबू भेजना है ता? तोर बाबू कत्तो के नेता है? हाँ? तब का? बोला जी ना, अब बड़ी मार मारत हो। और तही रहले ना रे, जौन अपने पोखरवा में मछरिया ना मारे दिल लाले। तब? तू कहे कहीं मारे दे? हाँ? हाँ, मने बाऊ बरैले हन, तो तू कहाँ से आई बा मारा मस्ती? तो तू नहीं बताओ का कर हमार पात गोभी तोड़ा आ जाइले तू। हैं? जैसे तू हमरो बाऊ लगैले हैं। मारा बता, तड़, तड़, गाल लाल हो गया। जैसे तू हमरे में मंदिर आना होती है, अरे, ये हमरे तोरे में का तू काल रखला तो मंदिर आना, मंदिर में रखला। हैं? ऊपर पे? हाँ। बुलाई पुलिस? हाँ, उसे ये पुलिस बुलाई बा, कहते हमन लोग के पोखरा में मछली मरले रहा, तो हमने इनकर मछली ना मारा दे लाले तो, ढेर का नौटंकी बात ई बे, तब बस दुनों मिला के मारा बे, बड़ी मार मारा। हथवा छोड़। माँ के हथवा बोलते का कर सकता है, बहुत रोज जाकर रहा। बिलार जब बिलरा के साथ पावाला तो बहुत जाकर रहता ही बिलार है। अब तोके इतना मार मारा कि तोर पूरा जासूसी निकाल दे। अरे हम तो लड़का है ना, तब कहाँ बिल्ली बना देला। अब पहले ही बता, बम्बिलरा के मुँहे जब जूठ लगला, तो बम्बिलरा रोज आवला, तो बिलारिन है, और तो संगी बम्बिलरा हो, ओके समझाई दे जाए कि आजुक बाद खेते में आई, बड़ी मार मारब ओके, वाह। वाह। पगला है इनको सारे आई जाना पता न कहाँ, कहाँ खेते में।